दुनिया में कैसे आदमी होती, आँख फोड़ देती। बहुत अच्छा आदमी है ये। अरे, अभी तो मेरी आँख फोड़ देती। वो बहुत अच्छा लड़का है। अच्छा होती। तुम इधर ही रुको, हम आते। तुम कहाँ जाती? हम पेशाब करने। जा, जल्दी आती। वो बोलता बहुत अच्छी होती, मगर किधर से अच्छी होती? मारब ना भाई, जौन खाए देख के। तू क्या बोलती? अब आए मारब तो आज सब अंग्रेजी अंदर होइए। तुम क्या बोलती भाई? कहाँ से आया? दुबई से। ओ, शेख साहब, शेख साहब। हाँ। हम तुमको नहीं पहचानती ना, इसीलिए ऐसा बोलती। Sorry, sorry, sorry. वही बोलती, इंडिया बहुत अच्छी होती। शेख साहब, आपकी चश्मा बहुत अच्छा है। अच्छा होती है, अच्छा। शेख साहब, आओ, इधर आओ। शेख साहब। हाँ। ये पकड़ती तुम डंडा। ये क्या होती? ओ भेड़ी हाँक के लावा, ना मारब ना। हमारे इंडिया के लोग जाते हैं वहाँ पे, तुम लोग भेड़ी चरवाते हो, बकरी चरवाते हो। आज सब बदला लइ लेब, इंडिया वाले सुन ले जा, दुबई वाले आए हैं, इनसे आज बदला लेत है। तुम क्या बोलती? चुप। मारब भाई, कहो जब, जा हाँक के लाओ। अरे, हमको कहाँ फंसा के गई? वो आ गए बा, वो आ गए बा, देख। भेड़िया हाँक के लाया? अरे, हमसे ये काम नहीं होती। इंडिया बहुत बेकार होती। मैं डंडा वहीं फेंकती, मैं जाती अपने दुबई। तो डंडवा के ले आए? मैं कुछ नहीं जानती। डंडा न ले आउबे? हाँ? मैं कुछ नहीं जानती, इंडिया बहुत खराब होती। अरे तो भाई, इंडिया बहुत खराब होती। तो डंडो फेंक दी पागल। शेख साहेब ना देखा, कहाँ चला गए ससुर के नाती, यहीं छोड़ के गए यार उनका हम। लागत है कहूँ चलत ना गए। ओए, किधर गए थे? अरे, तुम हमको छोड़ के कहाँ जाती? उस लड़के के पास छोड़ के गए रहे। अरे, तुम हमको जिस आदमी से मिलाती, हमको बहुत परेशान करती। इंडिया बहुत खराब होती। काव काव करवाएन? अरे, हमसे छेड़ी चराती, भेड़ी चरावाती। अच्छा काम कराए बा लड़किया। क्या बोलती? हमरे इंडिया का आदमी जात हैं तो हुआँ भेड़ी खूब चरवावत है। हम लोग पैसा देती दुबई में जब भेड़ी चरवाती। हियाँ तोका हम हुआँ पैसा देत है ना, तो हियाँ तोका हम खवावत ही। अरे, तो हम लोग पैसा देती, मगर एक बात है, मगर हम अब इंडिया में कभी नहीं आती। चाप चाप के मोटाई गया था। इंडिया बहुत खराब होती, इंडिया के लोग बहुत खराब होते हैं। चलो, हम तोका आम खवावत है, आवा। इसको हिलाती। अरे ससुर, हमार लागत है पेड़वा तोड़वइया का तू? एको आम नहीं गिरती। आम नहीं गिरती? ई का इंग्लिश मराठी बोलता है? हिलावा जिन, चढ़ा। अरे, आम नहीं गिरती, हम नहीं चढ़ पाती। लगता है ये आम गिर गए बाटे। ये चापा देखा कैसे स्वाद बा एमा। इंडिया की आम इतनी छोटी होती। पहिले चटबे तब देखबे के स्वाद कैसे हो, चाट के देखा। लागत है आम तो बड़ा मीठा होती। लागत है सरवा तेल ये हमार पूरा बगीवा का हम तुमको इस चीज का इनाम देती। लावा देबे, कब देबे, कहाँ बा? इनाम तो, तुम हमारी इज्जत से खेलती। इज्जत ना, हम इनाम लेत रहे। अरे, तो नीचे इनाम कहाँ होती? हम सोचे दुबई वाले सारा मलवा हिम रख के रहते लिचुआ। अरे, कमरे पे मैं तुमको देती। हमका लागत है ये कुछ औरे चीज दे। चला, आवा, चला। हाँ, चलो, कमरे में तुमको देती। गुड्डू भाई। हाँ राजू भाई। अरे यार, कहूँ आजकल व्यवस्था नहीं होता है पैसा कौड़ी की। हो ही गया यार। कैसे होए यार, केउ मिलते नहीं यहाँ, देखा था जहाँ जा खालिन, जहाँ केउ मिलबे ना करते पैसा माल धनी वाले। अरे यार, वो देखा शेख साहेब आवत हैं का? हाँ भैया। गुड्डू भाई। हाँ भाई। देर ना कर, तुरंत चला। चला। चला, आज व्यवस्था करी जाए। हाँ भाई। भाई। हाँ भाई। आज यार जो दुबई शेख आए हैं, हाँ भाई। पूरा माल उनके छीन लिया, कहीं भी 70 बिटुआ संजय खो जाना। हाँ, 75 वाली। चला, चला। इंडिया अब जाती। गुड्डू भाई। हाँ भाई। जल्दी निकाल। अरे, तुम लोग कौन होती भाई? जल्दी निकाल गुड्डू भाई। अरे, तुम लोग क्या करती? अरे, रुके रहा। पैसा मिल गया, चलो। पैसा निकाल, पैसा निकाल। निकाल लिया यार भाई। और जितना हो निकाल लिया। एक दुबई जो नाम है शेख साहब ना, हाँ भाई। ये सारे के बहुत पैसा रहा। अरे, तुम लोग छोड़ती। ठीक है। चल, भाग जा। इंडिया के लोग साले बहुत खराब होती। ये साले धोखे से पीछे से पकड़ती और पीछे से पकड़ के सब माल निकालती। अब इंडिया में कभी नहीं आती। इंडिया साली बहुत बेकार है।